हाँ, तो भैया लोग, ये हम आ रहेन विदेश, विदेश में खरीद लियन एक ठो घर, काहे से रहे के बहुत परेशानी रहत रहा। तो हम कहेन किराया उराया पे लिया जाए, ओसे बढ़िया जौन है घरे खरीद लिया जाए सीधा। जाए लागा जाए तो बेच उच दिया जाए, का करा जाए। तीन चार ठो नौकर राखे रहन, लेकिन अबहीं अइबे नहीं किए, कुल पता नहीं कहाँ सारे मर गए हो नौकरवे हमरे। आयो रे कौनो, सारे नौकर चाकर सारे बहुत लेट में आवत है तो बहुत गुस्सा लागत है। ये लागत बॉडीगार्डवा हमारा आवत है का साला? हम कहें भैया बॉडीगार्ड वॉडीगार्ड रख लिया जाए यार, विदेश का मैटर है साला, कोनो हमला वमला करे, कोनो मारे वारे यहीं, तो एक ना तो बॉडीगार्ड रख लिया ना भाई। Hello sir, good morning. ई का होत है भैया? एक तो तू इतना देर में आए हो, एक तो गुड मॉर्निंग कह के दिमाग खराब करत हो। अब का पहले सैलरी मांगे लागे हो तू? नहीं सर, गुड मॉर्निंग का मतलब होता है नमस्कार, सुबह का नमस्कार। ओहो, अच्छा, तो फिर नमस्ते करे के चाही ना, साहेब नमस्ते, तब गुड मॉर्निंग पता नहीं का बतावत हो मर्दवा। सॉरी सर, हमें हिंदी नहीं आती है। अरे साले अंग्रेज का औलाद, तुम्हें हिंदी नहीं आवत है? तब तू कुछ मांगब तो कैसे तू लेबो? कोनो सामान मांगे या को हम मारे लागे, अटैक कर दे, तो कहे कि फाइट करो, तो तू कैसे सारे लड़बो तू? तुम्हें साले हिंदी उते नहीं है, और कहूँ अगर झगड़ा उगड़ा हो, कोनो हमें मारे वारे जिसे, तो तुम्हें कही कि तू ओका मारो, तो तुम्हें समझ में नहीं आई सार नहीं के, वो हमें जब तक मार डारी। नहीं सर, थोड़ा बहुत समझ पाते हैं। जैसे कोई मारेगा पीटेगा तो हम देखेंगे तो जरूर, समझ नहीं पाएंगे लेकिन चलो आपको बचाएंगे जरूर। Hello sir, I can help you? भाई देखो, अभी आजे आयो है, अभी सैलरी हम नाय दे पाइब, ठीक है? हेलो सर, कृपया आप हमें हमारा काम बताएं, हमें क्या करना है? गोड़ ओड़ दबाओ, दबाइबो? दिमाग खराब कियो, खाना पानी बनाओ, और कौन काम है तोरे लिए? Okay sir. एक गिलास पानी लाओ तो यार। I am don't understand sir. ई काव कहत हो यार, मूड खराब होत है। अरे हिंदी उंदी में बोलो तो कुछ समझू पाई। प्लीज सर, मुझे हिंदी नहीं आती है। तब तो तोहरे सब कोनो काम के नाय हो यार। हिंदी तोहरे लोग का आवत नाय है, अंग्रेजी भाई हमें नहीं आवत है। मांगब चाय तो लेबो पानी, मांगब खाना तो लेबो पानी, तो ई काम भाई ठिकाई नहीं है। अब एक काम करो, तोहरे सब पतली गली से निकल लेओ, अब हमरे समझ में तू सब होते हो नहीं। ई आई गए बनवारी काका भैया, अब ये नहीं कुछ आइडिया बतइहैं। कहो बनवारी काका, जय राम। जय राम सुखे भैया, का हाल है हो? ठीक है भाई बनवारी काका, ये सारे इनकर नौकर रखे रहे तो ये सारे एकदम अंग्रेज का औलाद है, सारे एकदम अंग्रेजी बोलत है, समझ नहीं मिलत है साला। मांगो पानी तो लावत हिन चाय, मांगो चाय तो लावत हिन लस्सी। साला हमरे समझ में नहीं आवत है, तू ही कोनो आइडिया बताओ यार, कोनो राय दियो। राय हम दी थे, लेकिन पहले इन्हें सबका मार के भगाओ पहले। भैया लोग, तोहरे सब खसक लियो पतली गली से, है ना? ये बस सोटा लेके आई, तब तुम्हें हिंदी में ये समझ में आई। जब सोटा लाई तो अपने देख के भगवो, तब जान जाबो कि तोहरे लोग खसक लियो का मतलब ये होता है कि भागो यहाँ से। ठीक है सर, मैं जाता हूँ। ठीक है सर, मैं भी जाती हूँ। अरे भाई, दूर से जाओ, दूर से जाओ भाई। तू तो जैसे लागत है ऊपर ही चढ़ लेबो यार। चलो छुट्टी मिला, ससुरन से सारे आए जाते हैं, बेफजूल के टाइम बर्बाद करे हमरन के।